बड़ा तू छिनरा है, उतने बड़ा छिनरा मन आए रहा था घरे आए के। ढेर बोलत हू यार बब्बा, हम का कहे न देखा, कुछ कहबो ना करे तब। मेरी जान से तू उल्टा सीधा बात किया का रे? हाँ? बात यार बब्बा, हम अपने बवासीर की दवाई ले आए था। का बहिनी, का हाल बाटे? का बताई, हाल बेहाल बा एकदम की। अरे का भा बहिनी, काहे ऐसे बोलत हो? का बताई बहिनी, गउँवा भर मेहरारू इतना कुल ताना मारत, इतना ताना मारत हैं, कुल देख देख हंसत हैं। कहत हैं, "ओके देखा बुढ़वा से प्लेटनेट।" प्लेटनेट ई का होत बहिनी? ई तो हम पहली बार सुनत हई। भाग सवातिन, जौन हो पेटवा में लड़कवा ओके कहा। अच्छा, त ऐसे कहा ना, प्रेग्नेंट हऊ का प्लेटनेट प्लेटनेट करे हो, हमरे कुछ समझई में ना आवत है। चली बहिनी, नहीं अब जानथू चिल्लाए लगी बहुत। कहू ये तो ऐसे हम थुको मतलब तउआ तउआ बोलन, कैसे इनके संगवा रहत हो? जैसे तू अपने बुढ़ऊ के साथ रहे हो, वैसे उन्हों के साथ में हम झेल लेत ही। जात है बहिनी। चला बहिनी, बुढ़वा पता न कहाँ गा बहिन चोदवा, अभी तक ना आया है। देखा कैसे आवत है बुढ़ऊ, देखा। और मेरी जान, क्या हाल है तुम्हारा? अभी हम बाजार से आ रहे हैं, तुम्हारे लिए ऑर्डर करके आ रहे हैं एसी और फ्रिज, और तुम मेरी कैटरीना और हम तुम्हारा सलमान। कैसन ऑर्डर? अरे मेरी जान, तुमको गर्मी लगता है ना, और जो हमारा बच्चवा है अंदर, उसको भी गर्मी लगता है ना, तो उसको और तुमको ठंडा करने के लिए फ्रिज का ऑर्डर दिए हैं, समझी? और हम भी उसमें ठंडा ठंडा होंगे और रजाई ओढ़ के दोनों सो जाएंगे। अरे पागल चोद, फ्रिज में पानी ठंडा होत है, ओमे मनई ना ठंडा होत है, तो ओमे ठंडा करबा? अरे मेरी जान, हाँ वही वही, का बोलते हैं उसको, एसी, कूलर। कूलर, कूलर, हाँ कूलर। मेरी जान, तुम तो समझदार हो, और थोड़ा सा बच्चवा देखे का बोल रहा है। माता चोद। का कहा था? अरे साला, ये तो हमारी तरह हरामी है, बोल रहा है मादरचोद। सही कहा। बैगन। ऐसन उम्मीद हमें ना रहा। तब हम का करी, तोहरा दिन हो, तू आपन समझा। एक काम कर ना, तू यहीं बैठे रहा, तनका हमरे कुल्ला कसे है, जाई कह के आई, ओकरे बाद तब तक एसी आई जात हवे, तब दोनों जने साथे मजा मारा जाए। तोहरे तो हमेशा कुल्लवे कसे रहा। अरे का करी, अरे राम रे राम। कितना तेज दौड़ अरे का भा भौजी, का भा? कैसे पप्पा एकदम गड़िया उठाए भागत ना, गड़िया में बाहर डाल दे रहा का? गैर कुल्ला करा। कुल्ला करे? अरे पप्पा हो, इतना गड़िया उठा के ऐसे भागत रहे, कितना तेज कसे रहा भौजी, ज्यादा ढेर खिया दे रहा का? कैसन उनका बब्बा हूँ मैं भौजी? ओकर का ले हो? बब्बा बुढ़ान है। ओकर का ले हो? तू तो माल लगत हो, कहाँ माल बोलाई? माल लागत, माल लागत, माल लागत। अरे माल लागत ही बिदा आया तू। का बारा तू छिनारी के? जौन हाल तहार बा, उहे हाल हमरो बाटे। अरे तू प्लेटलेट है? भौजी तहार प्लेटलेट घट गई का? उधर का खून भौजी निहुरा हम चढ़ाई दी। क्या बोलते हैं? अरे हम कहा थी ऐसे तोहरे पेट में लड़किया बा का तो हमरे ना। दस तोहे कहा था तू प्लेटलेट कम बा, हम कहे उजर का खून बा, हम तोहे निहुरा चढ़ाई दी उजर का खून। इसकी माँ का भोला चेहरा। तो तोहे कहा तू प्लेटलेट कम बा। तोहरे पेट में लड़किया बा, हमारे पेट में लड़का तू कहा ना। हमरे पेट में ना बा, लेकिन तू तो कहा तू तोहार प्लेटलेट कम बा ना। प्लेटलेट ना, उ का कहत हन, जेकर पेट में लड़का रहत हन, का कहत हन? प्रेग्नेंट। हाँ, तो वही बात हम अरे, जवन मेहरारू हो, प्लेटलेट, अब्बे तो पगला हो का? हम कही तोहार प्लेटलेट कम होइ गया। बस, बेकार हो, नहीं तब तो कैसे तू का जवन हाल हमार, मतलब हमार बा उ हाल तोहार बा? जा यार, तू समझत ना आए हो। जवन दिक्कत तोहरे हो, वह दिक्कत हमरे हो। तोहू ना चल पाऊ, तू हमहू ना चल पाई। अब बताई काहे के? तोहरे पेटे में लड़का, हमरे गाड़ी में बवासीर। तोहरे ना, तोहरे ढंग के बोली आवत ना है, तू हमरे घरे आवत जिन करा। छिनराई वाला बात बोलत है। हैं? एम्मा छिनराई वाली कौन बात है? तू बुढ़वा आदमी से लड़का होवाइलू, तोहरे शरम ना आइला? हमरे केथा के शरम लागे, पगला हूँ का? A few moments later. बब्बा, आओ, बैठा, बब्बा, बैठा। अरे राम रे, बैठ, बैठ, बच्ची। अरे। जितने बड़ा तू छिनरा हा, उतने बड़ा छिनरा मन आए रहा था घरे आके। ढेर बोलत हू यार बब्बा, हम का कहे न देखा, कुछ कहबो ना करे तब। मेरी जान से तू उल्टा सीधा बात किया का रे? हाँ? बात यार बब्बा, हम अपने बवासीर की दवाई ले आए था। जान हम का करे उल्टा सीधा बोली? डार्लिंग, उल्टा सीधा कुछ नहीं बोला ना? तुम जाओ, अंदर जाओ, अंदर जाओ। तुम जाओ, आ रहा हूँ अभी। हमेशा तोहरे वो कुल सूझत रहा। वो प्यार है, प्यार। अच्छा। मेरी डार्लिंग का प्यार है, प्यार है बेटा। और बेटा, तेरा बवासीर का क्या हुआ? दादा, तोहार प्यार ना है, हम जानी था तू आसाराम चेला है, तू खाली प्यार वार के चक्कर में रहा। प्यार आज नहीं। बेबी, कुछ नहीं, अंदर तू। बाबा, बाबा, का करी, तू बहुत ऐसे करत है, हम का करी? अब बीबी के सामने हमरे सीधा काम करत है, हाँ? एक तो कैसे बुढ़ाई में एक काम कर, निहुर, तोर बवासीर आज इकट्ठे ठीक कर देते हैं, बच्ची निहुर। आज हम ना निहुराब, अगली बेरी हमें तू निहुराए के हऊ वाली अथुआ डाल दे रहा, हमने भक, हमने जा, हमने। ये सब ना बोले के, एक दाईं लास्ट चांस, लास्ट। लास्ट जाई भाड़, हम खून फेंक के मर गया चले, लेकिन हम गोजी अपने गाड़ी में ना डबल भाई, भाग। अरे, वो गोजी ना, आपकी गोजी। नहीं, तू फंसा के अगलो बेरी डाले रहा। अच्छा, एक काम कर, ठीक है भाई, तै आज चल, तोहरे घरे हम आवत हई ना। हाँ। कई बजे आई जानते? 8 बजे शाम के आवत हई ना, वही ठीक कर दे तू। चल। बाबा। हाँ। हाँ? मड़ुआ डी से सामान लिया है बा। ए, तब कहा थे शाम के आई। चल। लेकिन हमार बवासीर ठीक हो जाए क्या? एक नंबर ठीक करे बस। तै जो, हाँ, तनी, समझ गए ना? यार, लौंडा बहुत जानकार है। डार्लिंग, आ रहा हूँ।